हट, हट, हट। मारे घरा वाले जिउ जार दीन है। एक ठो पड़िया का पाल दीन है, बतइहैं लियो जाओ चराए लाओ, उबते मान दिमाग खराब किए। का मोहित भाई, ई का करत है? देखत नहीं है, बराती जाके तैयारी करी था। ई हालत में तू बराती जावा? तो तुमका देखा नहीं परत है, पड़िया चराई थे। वो तो देखते हैं यार, पड़िया चरावत है, लेकिन कही थे चलो अमवा बहुत दिन होइगा नहीं खाओ ना, अब की चलो खाए आई। अरे यार, तू तो यार अमवा का नाम बता दे, बहुत दिन होइगा यार, मुँह में पानी आ गया। हाँ तो फिर चलो। यार, झुल्लू दादा बहुत मरिहैं। अरे वो गए मामा खो यार, अब की। मामा खिया के? और का? कहिया? बहिन संझवा गए रहे। तो यार चलो भी खाए आई। चलो। चलो। काय मोहित भाई, काहे इतना डरात है? चोरी करे थोड़ी ना आवा है। चोरी करे तो अइबे भाई। अरे तुम यार चला। अरे यार, तूरा। चलो तूरो, इतनी दूर से बुलाए लेके आए ना, चलो तुरबो करो, चलो। नहीं तूरा। यार, चला तू तूरा। अरे डंडवा दा, डंडवा का? यार डंडवा हम अटक जाए, हम डंडवा ना देब। अटक जाए तो तू डंडवा। नहीं, हम डंडवा ना देबे, तू चला। अरे देबा। दिया हो डंडवा। यार डंडवा अटक जाए यार। ले अपन डंडा ले ले, हम जाते हैं घर तक। अरे यार, अब लेके आवा, बला के लावा है तूरा यार। तो डंडवा तो देबा। अबे ऐसे चढ़ जा यार ना। अरे डंडवा दा यार। अरे ऐसे चढ़ जा यार। अरे। मार, मार, मार। अबे गिरा, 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 गिरा। का बे छोटुआ? हाँ? अबे अमवा गिरा, मारी गिल्ली काटा गिरा, का अमवा खा लिस का बे डंडवा? डंडवा अमवा कहाँ खा ली, पगले हो का? हाँ। और का? यार डंडवा का होइगा? अटक गवा। अटक गवा? और का? अब हम ना चढ़ब। काहे नहीं? हमरे गोड़वा में चोट लाग। अबे यार, तुम्हरे गोड़वा में चोट लाग, हम डंडा मेरे नहीं चढ़ पाई थे। अरे यार, तुका बलाक लाग पछताई था। नहीं यार भाई, यार का बताई यार, होरिया निकल यार, यार। अबे, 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 कैसे गिर गए बे? उठ, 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 यार, कैसे चढ़त हो यार? अबे उठ, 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 उठ। अबे सरऊ नहीं के, मरे कत्ते रहे ना हम, तो सब पेड़े पुलवा सब चढ़ जात रहे। अरे यहाँ गाँव तू डारा यार, धक्का लगाओ तो चढ़ो ना, ना चढ़ो। चलो धक्का लगाई तू, चलो। हाँ। चढ़ो। लियो, आपन डंडा पकड़ो। हाँ बे, डंडवा तो गिरा दिए, अब हिलाइबे ना। अरे रुकी हो बहिन, खा ली तो बताई, एक आध दूधी खाई था। रुक जा, ई दे लाग हा। अबे गिराइबे ना का? अबे गिरा दे, हमहू खाए लेई। आ, बहुत मजा आवत है। रे सरऊ गिरा दियो। डंडवा तो ना न ना उतारा। अरे यार गिरा दे भैया, यार हमरो मन का नो, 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 नो। का है? अब्बे झुल्लर दादा का आवे दियो, अब्बे देखियो तुम्हारा दिमाग सही हो जाए। हाँ, हाँ, दे ले, पहले खा जा। अब्बे, अब्बे सही हो जाए यार, गिरा दियो, हमहू खा लेई। गिरा बे। हाँ बे, गिरा। हाँ, ढूंढ। लो भैया, का तमो हमो दे दे यार। नहीं यार, अमवा यार, इतना मेहनत करके दूरी से यार, भेवा हमार, हम तुमका भैया ने बता दिया हमको। जाओ, बता दियो, जाओ, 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 बता दियो, जाओ, जाओ। भाई तो तुम हमका मारे हो? चलो अब दादा बताए, चलो। आज चाहे 70 वाले उनका प्यार के पड़े, मेरे पास जेब में फूटी कौड़ी नहीं, लेकिन चाहे उधार लेके प्यार पड़े, लेकिन आज तुम्हें बिना मार खवा दे मनबे ना, जाई तहन। जाओ, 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 जौन उखाड़े को उखाड़ ले, तुम्हारा दादा उखाड़ ले, तुम हूँ। यही अमवा फेंक के मार दिया, तुम्हारे खोपड़ा फाड़ दिया तुम्हारे। चले जाओ, जाओ, बता दियो। अरे माई रे माई, ई लड़का हमरे बड़े बड़े होइ गया है साले, और हमसे कहे जाओ करबी काट लाओ, करबी काट लाओ, और इनका सारे का कहे जाओ करबी काट लाओ, तो कहे जाओ तुम काट लाओ। अब उमर होइ गई साल में, देखत हो करबी काटे गई, लो अच्छा काट ले थोड़ी से। लाओ यार, थक गए, थोड़ा मनोरंजन ले लेई। अरे यार। ये पहली बार का मिलना ही कितना पागल कर देता है, कुछ कुछ होता है सांसों में, ना जाने क्यों होता है। बाहों में। हट, हट, हट। दादा, दादा। का भय हो? छोटवा मेहता तो आम सब तूरे डास। कहाँ तूरे डास है? पेड़वा में। बगिया में, बगिया में तोरे। चलो देखी। चलो, चलो। चलो देखी। डंडवा कहाँ गया था? डंडवा यार। लाठी ले ले, लाठी, लाठी। लठिया मा उठा लो, रत्ती में उधर है। चलो, चलो। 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 जल्दी, जल्दी चलो यार दादा, जल्दी। अरे यार, आराम से ले चलो। चलो, चलो। अरे, अरे, अरे। हाँ, हाँ, संभल के, संभल के। अरे यार, बलाए लगा बे। अरे, भागो। सब भाग गए, सारन लागत है बमवा खाए मिल जाए। का कहो भैया? कुछ नहीं दादा, कुछ नहीं कहे, सारन कहूँ देखो कहाँ है सब। यार, कच्चा कैसे अमवा गिर गा? कोनो चढ़ा है लगत कहा? दिया भैया, कोनो चढ़ा है का ऊपर है? हमका थोड़ा कम दिखा। यह देहा दादा, छोटो चढ़े हैं, या तुरत हैं, या चढ़े हैं। उतर बे खाले, उतर, उतर, उतर जाओ रे, तुमका बहुत बता, झुल्लर दादा के आम तूरे हो ना, आज तुम्हारा खैर नहीं है। उतर के आओ, नीचे आओ तो। आओ थे दादा, आओ थे, आओ थे, मरिए ना, आओ थे। उतर के आओ तो का मरबे ना भैया, उतर आओ, उतर के आओ बसले, उतर के आओ भैया, उतर, उतर, उतर। मरियो तो ना। नहीं, मरबे ना। मारियो ना है। मरबे ना, आओ, आओ तुम उतर। ये लठिया फेंक दे, लठिया। लठिया, अब लठिया बजता खड़े हुए थे। हम होबे न करब, जब ले लठिया न फेंक दो। आओ, नीचे आओ, नीचे आओ, ये लठिया रख दी। आओ। आओ, नीचे आओ, नीचे आओ, जल्दी आओ। पकड़ लीन दादा, मार, मार। अरे, विरोध चढ़ा कहाँ है? दादी कह रहे हैं, दादी कह रहे हैं, जा दुइ ठी अपने ताई तूर ले आवा और 10-12 ठी तूर ले आवा और वो गलका बनी है। अच्छा। हाँ। चलो ठीक। दादी, दादी कहाँ है? दादी तो नैहरे गई है यार। तब इनसे पूछो, बताइए दादी। हाँ, झूठ बोला तुमसे। अब का करी, इतने पाक पाक अमवा ला के खाई ना। तुम्हें ताई लाए का? अरे का करी? का नहीं, डंडा लाया भैया, बताई। तो हम लाई था डंडा भाई। चोरी में के खात हो? लियो, लियो, लियो दादा, मारो दादा, मारो, लियो दादा, मारो। मारो, मारो, मारो। मार पुता, मार, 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 मार। बहुत चोरी से आम खात। मार, मार, कस के मार, कस के मार, कस के। हाय गाइस, ये हमारी वीडियो कैसी लगी, आप सभी लोग बताएं और बताएं, आप शेयर करें और कमेंट करें। और हर बार की तरह अब की बार भी अपना फेवरेट पार्ट कमेंट में जरूर करें। तो और चलते हैं गाइस, अगली वीडियो के लिए। लोग भाई कुछ बता दें। और अगली वीडियो में नेक्स्ट कुछ ज्यादा ही परफेक्ट। जय हिंद।